तोन्हे खूंटा जरि जाई। सबेरे से एतना उठी सुत के खियाइला तोन्हन के, आ जैसे लगी तोन्हन के अंदर जंगरा नाई बाटे। चला सरऊ ले ले, आज जब 1 बीघा खेत जोतबा त खुदही न कचुम्मड़ बहरे आई जाई। मोटकनवा, ए मोटकनवा, कहाँ मरि गइली रे, नाई सुनती? कोहो नानी, भैंसियो मोटकनवा हथिनंदनवा नाई सुनात रे। अब्बे आई तेही फरुहवा फरुहा ने वो मारी मारब, वो लतिया लतियाइब ने कि देहिया निम्मन होई जाई, फुरती होई जाई देहिया। का झिनकुआ का पापा, एकदम से नरक मचाई के धई दिहे बाटा। माने हमहू त घर दुआरवा काम धंधा करत बाटी, रुकि जाई, आवत बाटी, कवन लोझा देत बाटा? माने जात बाटा खेत जोतत, जाता काहे न खेत जोतता आराम से, त का चिल्लात बाटा? का रे हथिनंदनवा, बैलवन के पानी पियाए रहली कि नाई? मने जानती बाटी आज 1 बीघा खेत जोताई के बाय, आ तहूँ सुन ले, आ समय पे, हाँ, समय पे नाश्ता पानी खाना लइके खेते आए जाए। एको घंटा लेट करबू गुजरो, त जानले रहे हुआ तोहरे ऊपर सहमति धइली बाय। हाँ झिनकुआ पापा हो, बैलवन के पानी उनी पियाई दिहे बाटी, तोहरे से ज्यादा हमरहो चिंता रहला। ठीक है झिनकुआ पापा, अब हम छोड़ा, आ चली हम नाश्ता पानी खाना बनाई, तब त लइके झट से आइब। ये झिनकुआ का पापा, का आपन मुँह लटकाए हरदम रहा लिया, माने एकदम से झुर्रियस के बा झुराई के, आ वही पे पातर के लवाही के बाय मुँह, आ वही पे गुस्सा रहल है। अब रहिया धइले जाबा गौवा में, कुनी मनैया कहिया लगत बा, आज एकर मेहररुआ बड़ी है मारी मारा ले बाय। आ नहीं तिहा कहिया खाना वाना नाई मोटकनवा दिहे होई। का रे मोटकनवा, अम्मा कहाँ गइली? अम्मा नाई देखाई देती बा सबके रवैसी आजू। पठौता अम्मा के खेतवा, अब बउआ पठाई दे खेतवा। आ अपना खाना बनाई के ललकी दखिनहिया के लइके आ फट से खेते। का बताई, का बताई तोहरी अम्मा के बारे में झिनकुआ के पापा, अपने अम्मा के जाए के कुछ है ना तो खोजी लेवल करा। आ जब हम कुछ कहब तो तुहे लागी कि हमरे अम्मा के बारे में मोटकनवा बुराई करती बा, तुहे तो हमरे बात का विश्वास है नाई होती। आ चाहे हम सही बोली चाहे झूठ बोली, तोहरी अम्मा चाहे जौन आम इमली कहि दिहे, उन्हीं के बात मानी ले ले, तो हम का बताई तोहरी अम्मा कहाँ जाती बाटिन, कहाँ आवती बाटिन। बस शुरू होई गईली, शुरू होई गईली। का रे मोटकनवा भैंसिया, एक लफ्ज न एकरे आगे बोले। अपने अम्मा के बारे में हम तनकी का गुस्सा से बोली देहनी, आ तू नानी नहीं त हमरे अम्मा के बारे में बुराई करे चालू होई जाइलू। जो अपन काम करे, अपने काम से मतलब रखल कर, हमरे अम्मा से न ज्यादा बाझल मत कल करे। ए झिनकुआ पापा, हम तो जाबे करब हो, हमें का गरजी लगा तोहरे माई पूता में बाझे के, अपन माई पूता वही निपटानी फरियानी कर कर, हम तो चली अपन काम करे। जा मर्दवा सामी, तू ही अकेले घर में मर्द बाटा, मने हम नाई मर्द हई, हम नाई बला पवता, अकेले कुल काम करे के सोचेला। चला बड़का पापा, चला हम तोहर सथवा देत बाटी, चला हम बैलवन के हाकब जोताईब। जा लुकलुआ, तहिक त हम अगोरतै तकतै निहरतै रहनी, तबै एतने देर से खड़ा बाटी। हमार कलुआ कहाँ गल, हमार साथ तनकी देवावला खेते बारी में, अकेले निको नाई लगत, आ तही में रहबे तनकी निको लागी। का रे कलुआ सारा, ई का करत है रे? त बैलवन के हट्ट हट्ट नाई कह पावत बाटे, ई लिग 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 का करत बाटे, लुहो लुहो का करत है, ये सियारा बाय खेतवा में। जा बड़का पापा, का बताई, दिमागवा जरी गयल। उहे हम कहा वाला रहनी त हमरे ध्यान में नाई पड़ल कि का कही। चल कुली हट, हट, हट। 3 कट्ठा अलुआ, 1.5 कट्ठा भंटा, 1 कट्ठा बोदी, ये धनिया ये जान, हम कुच कुच खाइब चटनिया ये जान। 3 कट्ठा अलुआ, 1.5 कट्ठा भंटा, 1 कट्ठा बोदी, ये धनिया ये जान, हम कुच कुच खाइब चटनिया ये जान। चलू कलुआ खेते में बोए, चाहे 3 कट्ठा बोए और चाहे 5 कट्ठा बोए, जनले गनवा गवले नाई काम सराई। जा बड़का पापा, तू जवन बाटा, एकदम से तोहरो जिंदगी बिराने बा, और ऐसे चाहत बाटा कि हमारो जिंदगी सुनसान बिरान होई जाए। त देखा बड़का पापा, हम तो आपन जिंदगी अहमियत होवे नाई देब, हम आपन जिंदगी रंगीन बिरंगीन कइले रहब गाय बजाए के, समझाला? हरदम तोहरे चेहरा पे गुस्सावा रहा ले, एको दाई जब प्यार रहा। तू ही बतावा बड़का पापा, तोहरे कै गर्लफ्रेंड रहनी है? का रे सरवा, ई गर्लफ्रेंड का होइनी रे? हम तो आज पहली बार तोरे मुँह से सुनत बाटी, ई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड। जा बड़का पापा, गर्लफ्रेंड मतलब उहे जो लड़कियन से बतियाई जाला सदिया के पहिले में। का रे सारा, नहीं ते हमार बचपन में बियाह मोटकी से होई गयल, हमार पाला मोटकनवा से पड़ गयल, त हम गर्लफ्रेंड कब बनाइत रे? हम गर्लफ्रेंड बनावे का जरूरत है हमरे मेहरारू बात? तोरे है का रे करुआ गर्लफ्रेंड? तनी एक दिन हमें अपने गर्लफ्रेंड से बतिवाव त, मारब न चुरकवा उरकवा उखड़ जाई नानी के। ए बड़के पापा, तू कवने जमाना में जियत बाटा? 5G जमाना आई गल, अबे तू 2G में जियत बाटा, समझला? ए बड़का पापा, ई तुही से देखा हम बतावत बाटी, ई बात गाँव में लीक मत करे केहू से। हमरे बड़के पापा ने 10-10 ठी गर्लफ्रेंड हईन। का रे सारा, नहीं ते हमसे त एकठी मेहरारू सम्हारे के नाई होती मोटकनवा भैंसिया, अ त कैसे 10-10 गर्लफ्रेंड के सम्हारी ले लिए? ए बड़का पापा, बहुत ही आसान तरीका बा, बस तनी हंसी के प्यार से बोलाए दे, काम खतम, केतनो गुस्सा लड़ाई झगड़ा रहे। अच्छा चलो खेतवा में, अब वहीं जोतत का वहीं बतिकहिया होई। ई बड़का पापा, तू बड़ा नाइंसाफी काम करवावत है, तने की भर काम कही कि हमार कचुम्मड़ निकाल लेत बाटा। बतावे है घमवा में हम झुराए जाबे बड़का पापा, त हमार दसों के दसों में से कौनो गर्लफ्रेंड हमें पहचानी नहीं पइहैं। पिसान पोति लिहे रे कलुआ, औरो गोर होई जाबे हमरे की नाही। देखो हम केतना घामे बतासे में झुराइला, लेकिन त हमार गोराई जाले। अब त जुरत ऐसे करिया बाटे त केहू का कह सकाला। लेकिन त कलुआ अबहिन तोर बड़की अम्मा मोटकनवा भैंसिया हथिनंदनवा अबहिन खनवा नाश्ता पानी लइके त नाई पहुँचली। अरे मोरे दादा रे दादा, का हम बताई ओके, वह मेहरारू से हम बहुते परेशान होई गयल बाटी। बतावा भैया लोगन, सबेरवा से सुति उठ के आयल बाटी, पूरा बैलन से हम 1 बीघा खेत जोति नवली है। अब बतावा, हम डुढ़ुआ बरहा बनावत बाटी, लेकिन ते अबहिन मोटकनवा भैंसिया हमरे अम्मा बाऊ आ ललकी दखिनहिया के कहूँ थाह पता नाई चलती बाय। अवई आजू, अवई आजू नानी, आजी, काकी, माई लोगन खेते में, तब बतावत बाटी। आज कुल वह लोगन का भूत हमें खेते में बैठाई देबे। आजू अब्बे अवै कलुआ, आजू हम न यह लोगन से मुर्हिया डुढ़ुआ मरवाए लेहनिन त कहानी निकाओ। कदम से दादा रे दादा, पियास के मारे जान जाता बाय। अरे मोटकनवा भैंसिया अवई ले खेतवा में एक घंटा में त हेफरी फेफरी धई ले ले। अपने के नाही नाई सबके बूझती बाय कि वैसे पियासी भूखी लागल होई। देखत हियउ हमार बड़की जिज्जी, हमन लोगन की अइले के पहिलवई खेत जोत के रपा रप होई गयल। हाँ, हमार बड़की जिज्जी, अलुहा खेत त बन के तैयार होई गयल। ए झिनकुआ का पापा, इधर ये नहीं आवा, आई गयल बा तुहे खातिर नाश्ता पानी जिलेबी। आवा, आवा, नाश्ता कइला, थक गयल होबा, आवा, आवा, झिनकुआ का पापा सुताई लिया। ए कलुआ, इधर ये नहीं आवा, आवा, पानी कइले पी ले, थक गयल होबे सबेरवा से गोड़ त खन्नत। निकर जा खेते में से कुन्हे निकर जा, नहीं त अब्बे गोड़ काटि लेब नानी लोगन तोहर लोगन का। अबहिन के टाइम में जुनी होती बा, ऊपर से छहाइल जिलेबी पानी लइके आई हो, कोहा बुजारो। सबेरवा से हम गोड़ त खन्नत बाटी, हमार जियरा जानी, ई हमार करेजवा जानी केतना हम पियासन भूखन तड़फी तड़फी बाटी। गायलू कि नाई नानी लोगन, ताक्या त मती नहीं त जानी ले, आज यही फरुहवन फरुहन ने काटि नाई बे। आ देख ले बड़की अम्मा, तनकी हमार हालतिया देख ले, देख हम कैसे टटुरी गयल बाटी। आ कदम से हमें खड़ा नाई होई जात बा, हमार करियही अकड़ी गइली बाय। ए बारू जाने जानत बाटे तनी पे नवरात्र में चलत बाय, माता रानी के दिन आयल बाय, 9 दिन में माता रानी आयल बाटिन, तनी नहा धोई के वहाँ लोगन के नहवा धोवाई के पूजा पाठ करे लगनी, तबे लेट होई गयल। बड़कियो जिज्जी, दखिनहो जिज्जी, सबके तबे लेट भयल, सब नहा धोई के पूजा पाठ करे लगल। कोहो नानी लोगन, हमारे भगवान मुँह दिहे बाटे, हम तोन्हन से मांग के, बोल के, बताई के अलहनी के टाइम जून पे पानी लइके आई जाया, नाई खेते लइके आइलू नानी लोगन पानी, आ देवी देवतन के बगैर मांगले पानी देती हो। कोहो काकी आजी नानी हमारा मौसी लोगन, तोहर लोगन के माइन के आँखी मारो। अरे हमार बड़की जिज्जी, लोहा बड़ा गरम बाय, का कही जाए हमार बड़की जिज्जी? तेरे के हाथे मुँह डारी जा, बड़ू जने त जाने लू, जब बिगड़े न त केहू का नाई सुनत है। हमरे त बड़की जिज्जी बहुते डरी लागत बाय। ए नानी लोगन, तोहर लोगन से त ढेर डरिया हम्मे लगत बाय, तोहन के त बोली के रही जात बाटे। आ कहीं झिनकुआ का पापा हमें फरुआ से फरुआ कहीं फूरन मारे लागे। सही कहत हऊ हमार बड़की जिज्जी, जब बड़ू जने मरिहैं त यही जोतल के खेते में तुहे टंगरी घिर्राई घिर्राई के मरिहैं। अउहो तोहार लोगन के माइन के आँखी मारो, तन्हन के माइन के गवना कराई के ले आओ, तन्हन के माइन के अब हम काव कहो। हे देख ले अब मौसी लोगन के, नानी लोगन के, दलिद्दरवा भिखमंगवन के नानीन के, खाना के जूनी पे जिलेबी नाश्ता आइल बा। देख ले यहाँ लोगन के बाबू भैया लोगन, महान मेहरारून के, जेकरे घरे अइसन मेहरारू रहन, तेकरे घरे मर्दन के त बेड़ा पार लगी जाई। निकरा कुल्हिन, जा, जा खेते में से निकरा, जा कुल्हिन घरे। अब्बे आवत बाटी या तोन्हन के खातिन हम निक्के मुंगरी गाढ़ब, और अपने अम्मो दादा के तोन्हन के कुल मिला घरा भर के बिगड़ गयल बाटा, कुल्हिन एक मेल होइ गल बाटा। आवत बाटी आज घरा भर के सुधारब। चला, चला कुल्हिन घरे। खेते में नाई मारब गरियाइब तमाशा देखावे खातिन कि लोग जुट के मजा ले। आज घर में बंद कई के केवाड़ी के अंदर, तब आज तोहार लोगन के बघारिया होई। ई हमार बड़की जीजी, एतने हम त दाऊ हमार लोगन के सोच बाटे। चला निकल लेवल जाई घरे, आ आँखी के नीचे पियाज धय धय, आ बुखार का नखड़ा ले ले सुत्तल जाई। हाँ, हमार बड़की जीजी तब नाई बड़ू जनी मार गरिया पइहें। सही कहती बाटी ललकी, चल ले ललकी, दखिनहिया निकरा, निकरा कुल्हिन चला। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा। सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।